तो अपने घर से थोड़ी लावत ही। तो? गाँव में सबके मांगे। हेलो। हाँ, हमरे नए नंबर पर रिचार्ज होइ गया बा। हम लड़की उड़की से नहीं बतलाई। लड़की से ना बतलाते? हाँ। तो कैसे नंबर ट्राई करे? अरे भाई, तू कहू कौनो काम के आटे त हम कहे कौनो काम के आटे हैं? अरे हम कहे का पता सढ़ुआइनिया क होय। हाँ, सढ़ुआइन के नंबर आटे। हाँ भाई। नाहीं भाई, कौनो विशेष दिक्कत नाहीं ना हो। अरे दिक्कत है तोका हम बताउब खुदे यार। हाँ, हाँ, लेकिन मजा आएगी भाई पार्टी में। ठीक है भाई, थोड़ी देर बाद बात करते, ठीक है? काथी भाई? का हो? थोड़ के काम रहने तो। कौन काम? हमसे तो आ पड़ गए यार। अरे ज्यादा ना है, थोड़ के पैसे चाहत रहा। थोड़ के पैसा? अरे 1000 रुपये। 1000 रुपया? क्या मारा यार, ना सुर्ती खाए के पैसा, ना गुटखा खाए यही। मतलब यार, गुटखा खाए के पैसा, ना सुर्ती खाए यही। मतलब यार, गुटखा खाया कहता, झूठ बोलता? नहीं। अरे लौटा दे भैया, तो एक महीने बाद। झूठ ना बोलता यार भैया, अब देखा हमका यार, अब 15,000 रुपये धर रहे भाई। अब 15,000 रुपये में 1000 रुपये दे दिन जौन आटे लड़कन के फीस, हैं? ओकरे बाद जौन 800 रुपया गाड़ी के भाड़ा, अब जोड़े जाए आज तो। हाँ, जोड़त है। और 2000 रुपया किराना वाले के उधार रहन, 3 साल के उधार रहन भाई, जान लिया। ई हाल रहा हमारे के भाई, हमारे जान लिया का बताई अब तोसी। और ओकरे बाद जान लिया मेहरारू हमारे क्रीम पाउडर भी नहीं यार नंगाई गई यार। लिया के चला गए यार 1500 रुपया सजन लाल किया यार, होई गए यार। हैं, पैसा हमरे पास बचत नाहीं ना यार, जानता है। ओकरे बाद जौन बचा रहा 7-8 हजार के आसपास ना, मेहरारू कही ठंडा पानी पिए, बे गर्मी में चला गए, एक फ्रिज लीन हो लोन पर। अब भाई देखा, अगर हो तो तुरंत दे हम यार। अरे यार, हम तोरे घरे के ब्यौरा ना ही पूछे बाटे भाई। अरे हम उधार पैसे मांगे आए। मानता ही, हमारे डायरेक्ट मना कर दे तो कहता रखे राशन देते ना, लेकिन इवने तो काम पूरा गिना दिन कहाँ कहाँ खर्चा करे है। अब देख ला, हमका जाए का है जौन आटा रिश्तेदारी, लेकिन 100 रुपया ना बा, हम पेट्रोल डला ली गाड़ी में चला जाए। वह यार फोन लगा रहे हैं, हम कहे जौन ना भाई थोड़ा पैसा डाल दो यार, हमका जाए का है कहूँ। अरे यार, ना देख, डायरेक्ट मना कर दे, इतना देर सुनाया, का मतलब है? चला कोई देर हम दूसरे के को मांग ली। अरे यार, तू तो नाराज हो जाता है यार, अब 10-5 के काम हो। अरे यार, दे देब तो है, लेकिन भाग ना जाबे गौना छोड़ के। अरे, ओका हमहू जानता ही दे देबे यार, जानता नाराज जिन हुआ, पैसा ना ना, अब देखा मान चला 10 दिन बाद हमरे पास पैसा आए, ये 2-4 हजार कतौ से आवत आए, तो हम दे देबे। काम है भाई, 10 दिन बाद का करब? अरे तो फिर का करी भाई, हमरे पास अब भाई तो ना है ना, अब भाई है ये ना, नहीं, 1 रुपया ना है ना घरे में। अरे वो हम जानते ही होए तब हम देबे ना, जानता है लौटाए पाइए ना। अरे लौटाए देब तो है। बे यार, अब वह अड़ा बाटे, हम कहा दे 10-20 चार हो जाए, दे भाई। 10-20 में का करब? का हुआँ मरचा नून खरीदे का? हमरे तो मरचा नून खरीदे के पैसा नहीं ना। क्यों रे? चला यार, हम उठाए जब देखा तब पैसा मांगे साला। जाई दे उनके पीछे पीछे टहरत रहा। चलो। चल। के वहाँ है? भाभी? भैया? का भैया? कहती भौजी, चीनी दे दे तू, हमरे बाबू कहेन है। चीनी? हाँ, बिहान लइहे ना बाजार से, दे देबे। बतिया तो ठीक कहत है, लेकिन खोरिया कुछ ज्यादा बड़ी ना बा। अरे ज्यादा बड़ी ना भौजी, असल में ना सेवई बनाई है ना, तुम्हार ढेर लगबो करे चीनी में। हाँ, ढेर तो लागे भैया, लेकिन ढेर हमरे चिन्हिवो ना आया है। अरे जौन हो, एक खोरिया दे दे बस। लावत ही। भौजी लावा जल्दी, देर होत गया है। ना ले भैया, खोरा तोहार ना भरा जान ले, इतनी अबही चाही भरे के हम चीनी धरे यही बस जान ले। भौजी खोरवा ना भरा त कैसे लौटाओ? अरे भैया, अब जहाँ भी आए, हियाँ भी बाटे, इतना लौटार दे भर के, भैया नंद का में खरीद के जाऊ ला तो का दे। चलो ठीक है, देख ले जाही बिहान। हाँ, और लेकिन ध्यान दे दे, हाँ। ठीक है, ठीक है। हाँ। भौजी आ। चाची। के आ भैया? अरे हम ही नहीं। का बा भैया, कौन कमवा बा? कहत ही भौजी, तनिक चीनी दे दे। चीनी? हाँ। का होए? असल में हमरे के रिश्तेदार आए हैं ना, अब तुरंत चाय बनवे के है। अच्छा, हमरे ज्यादा ना बा, थोड़े बा, ले आत ही। बाबू कहन जा मांग ले बगलिया भौजी से, बिहान लाओ दे देबे। उ तो बात सही है, मगर हमरे थोड़े हइये बा ना। अरे जौन हो, एक खोरिए दे दे, खोरिए बस। एक खोरिए? एक खोरिए तो होबो न करे चीनी हो, या ये इतना हइये बा। दे दे भौजी, सब बिहान लाओ दे देबे। तो एक खोरिए का करबे चीनी? अरे चार पाँच जने हैं ना रिश्तेदार। तबो तो इतना ना लागे। अब हमरे जान ला, अच्छा तनिक दे दे, चाय बनावे भरे के ना। बस करा भौजी, ना हम अपना काम है, अच्छा कर बस। ये सब दे दे, संझवा तक मंगा दे दे तो का भाई, बन जाती है, जा बजरिया ना, लाए तो का दे दे। पक्का दे दी, हाँ, हाँ। सुबेरे में चाय बनावे बिना चीनी ना रहे, तो सुबेरे सुबेरे दुकान पे केउ भेजब तो चार बात सुनाइए। और रही बात अब भैया, भैया लौट आए बाटे बाजार से, जइहे ना बाजार। नहीं, नहीं, लाए संझवा तक दे दियो। ठीक है। चल, पक्का दे दे, हाँ। हाँ, हाँ। ले भाई, होइ गए जुगाड़। कब, यही बताओ, शरबत घोरावइ का तू जौन चीनी लेके आया? अबे शरबत ना घोरे के है। तो? एका लाई चला ना, दुकनिया बेच लीन जाए, पैसा मिल जाए। ओकरे बाद तुम चला चले हुए एक एक बियर तो आइन जाए। हाँ, आए तो जाए, लेकिन ई कहाँ से पाए बे? तोरे घरे तो कबो अउबे ना करत इतनी चीनी, 1 किलो, 1.5, 2 किलो आए ज्यादा से ज्यादा बस। तो अपने घर से थोड़ी लावत ही। तो? गाँव में सबके मांगे। कबे? और का? मतलब भिखारी बन गया तू? नहीं बे। तो? अरे जैसे गए भौजी के लिए, हमके भौजी चीनी दे दे, हमरे बाबू मंगाए, अब यहाँ नहीं दे दिए। और केकरे केकरे खिए मांगे है? और उनके कल्लू खिए कर है। हाँ। उन्हों खिए मांगे, तोहरो खिए मांगे, तोरे अम्मी रे। कभी हमरो घर ना छोड़े ते? अरे तो यार, का जानता है कि खोरिया में का कुछ होई का? तोरे घर थोड़े मिली यार, तोरे घर वाले इतने कंजूस हैं। अरे यार, तोका पहली बात हमारे घर ना जाए करन, समझे कि नहीं? बात कम से कम बता देते यार। अरे का बताई दी, अब सवेरे सब लखियन के चीनी, उनके खियाँ पूरा चीनी जितनी रही सब ला ली निकल लो। कहो। हाँ, इतनी रही उनके खियाँ, कहीं इतनी यहाँ तनिक बजा हमके कुछ नहीं। तोका समझवा के ला दिए थे। तब तो चला ठीक है, चला एका जल्दी से बेचा, बढ़िया दो तीन बियर तो मिलबे कर एकदम, आज चले पार्टी। आओ चली फिर ना। चला। चलो। चल। अई बतावा, सब फुलवै कट कट गिर जात है कि कौनो तोड़ के फेंक ही देत है। हे सुना। का बा? कहा तही? हाँ। हमरे नयके सिम पे ना रिचार्ज कइ दा। पगला नहीं यहाँ का? अबे कई पे तो बाटे, का होए नयके पे कई के रिचार्ज? उ कल खतम होइ जाए, यही बिना नयके पाँच करा लेत ही हम। अब आए देखा, हमरे पास पैसा ना है ना। पैसा हो तो तनिक लाइक दवाई मार दी थी, अनार देखा या पातिर लुटरिया आई जाती है, तो जौन आटे रिचार्ज करावे कहती है। जब भी तोका हम कहीं रिचार्ज करे कही ना, तब भन भनात है, ठीक बा? कोई कोनो दूसरे खातिर पैसा रहत तो का हमरे खातिर पैसा ना निकले? अरे हाँ, बता बैठी है, घर में भी रिचार्ज बाटे, एक दिन पहले घर में एडवांस करके रखी है, पैसा ना बा हमरे पास, समझती है कि ना? चला ठीक बा, पैसा ना बा तो कम कर। No, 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 no. हाँ ना, ले, पता नहीं केथक पर्ची है, झाड़ू लगावत रहे मिली से। I love you, जान। Mobile number. एका मतलब ई कौनो लड़किन के नंबर आटे। अरे देवा, ये गड़बड़। यह नंबर पे इनकमिंग बंद है। अब का करी हम? आइडिया, पहले पर रिचार्ज करी, ओकरे बाद फिर फोन लगाई। हाँ। उठाइए ना। Hello, hello. हाँ, हमरे नए नंबर पर रिचार्ज होई गया बा। करे तय कराए नंबर पर रिचार्ज, तोहार नंबर आना है कवा? और का? अच्छा, एक बात हमका बतावा। हाँ। जब हम सीधे से कहे नंबर और रिचार्ज करे, तब नहीं रहा तोरे रुपया, और ई के दूसरे के नंबर समझ के रिचार्ज कइ देहा। नाही, हम इस तरह ना करे, तो ट्राई मारत रहे हैं, हम रिचार्ज ना करे। कौनो लड़की से बतलाते हैं का? हम लड़की उड़की से नहीं बतलाई। लड़की से ना बतलाते हैं? हाँ। तो कैसे नंबर ट्राई करे? अरे भाई, तू कहू कौनो काम के आटे त हम कहे के कौनो काम के आटे हैं? अरे हम कहे का पता सड़ुआइनिया के होए। हाँ, सड़ुआइन के नंबर आटे। और आज के बाद केहू के नंबर फोन ना जाए के चाहे, बता दे। मोबाइल पहले हमका दे तू। काहे तोका दे? मोबाइल हमका दे, आज के बाद तू मोबाइल चलउबे ना करबिया। हाँ, ठीक है, तो तू आपन मोबाइल हमका दे, हमार मोबाइल ले। काहे? हमहू तो ये शक कइ सकी तोका कि बताओ तू नंबर काहे चलावत यह तू, हैं? हमरे कमे और यो, वो नयका नंबर का हमका पता ही नहीं बा नंबर है साला, हैं? कौन नंबर आ तो है? बताओ काहे चलावत यह? काहे ना चलाई? हाँ। तोका सब चीज बताए दी हम ना। हाँ, तो हमहू तोका सब चीज बताए दी। ए मुँह लखा। हाँ। ज्यादा ना, 13 9 22 27 हमका ना पढ़ावा, बता देता ही। हाँ, ना तो करबू का? अबही तोका तोड़ ताड़ के ना इकट्ठा कर देबे, यो जान ला। और आज के बाद मोबाइल हमका दे दे बच्चों मार के। हाँ, तो तू जा के सिम निकाल के धरा, जा। हमरे के सिम में नेटवर्क ना रहा, समझा? ई बिना दूसर का सिम लीन ही। हमका काहे बताऊ ना? के दिहिस तोका सिमई? जब तोका हम सीधे सीधे कहे हमरे नयके सिम में रिचार्ज कर दा, तो तोका नयका नंबर वो हम ना दी, हैं? हाँ, नंबरवा देतू, लेकिन अबे तक कहाँ रहनी नंबरवा? अरे, दुइ दिन भर लेहेन अबे। हाँ, दुइ दिन भर लेहेन, तो पर रिचार्ज कहाँ ना बा? हैं? हमका उल्लू ना समझा, समझत या कि ना? जौन करत या उहे करा, जाए झाड़ू मारा बस, बड़ा दिमाग ना लगावा तू हमको। रहा तोका हम बताई के रही।